आई गयो? चलो बेटा, चलो, चलो। बहुत तेज भुखाना ना, पल भर खाबे, बहुत तेज भूख लागे। चलो, जल्दी चलो। जौन को रुपया पैसा रही, खेते के बैठोरी में होइगा खतम। और सब्जी लाऊ रुपया नाहीं रहिगा भैया, बहुत बुराई है जान लो। तेल तो आसमान छुए भैया, और आदि दाल तो वही मान लो, और बहुत महंगा है। अब दाल तो नाहीं खाए मिली। ये बरखा में दाल नाहीं खाए मिली भैया। अब सोची थी एक बोरा आलू ले आई और एक बोरा प्याज और सब्जी न भात चले और का। अब सोची तो सब्जी में वही सब्जी खाए मिली जो सबसे सस्ता होई, महंगा सब्जी तो नाहीं खाए मिली भैया। अब सोची तो पहले गन्ना वन्ना घेवड़ा वेड़ा होइ जात रहा, लेकिन अभी घेवड़ा वेड़ा नाहीं देखात है एक्को, नहीं तो वही घेवड़वे रोक लेत रहा पूरा, जान लो। समय बदल गया, जुग जमाना अब नाहीं है भैया। वो जुग जमाना पहले वाला बहुत बढ़िया रहा, घुइया पैदा हो जात रहा, कुल दुनिया भर साग रहत रहा, कुल बेरसा रहत रहा, चौराई रहत रहा। अब ये सब गायब होइ गया जब से ये केमिकल आइगा मार्केट में। बिना खादी के तो जान लो कुछ बढ़ते ही ना है भैया। अब अपने आप तो जान लो कुछ पैदा ही नहीं होत है। सांप सूंघा ऐसा लागे तो यहू का जौन है। चली भैया, बहुत दिन होइ गा है, खिलावन चाचा हमें खवाई ना है, रोजे रोजे हमें टरका दियत है। आज खाए तब दम लेब, चाहे जौन होइ जी, आज चाहे जौन होइ जी, आज बिना खाए दम ना लेब, चाहे जौन होइ जी। ए खिलावन काका नमस्ते, का हाल है? नमस्ते, नमस्ते भैया, नमस्ते। का हाल है? ठीक है बाबू, ठीक है। बात बताओ, सबके लड़के हियाँ पिज्जा, बर्गर, मोमो, चाउमीन सब खात हैं, और तू हमें इतना दिन से कहे रहा कि हमार धान बैठवाई दो, ई कराई दो, ऊ कराई दो, सब कराई दिहन। अब तू कब लइ जाबो हमें खवावे? अतना से अतना बड़ा होइ गयन, आज तक तू हमें टरका टरका दिहे रहे हो, लइ नहीं गयो, कब लइ जाबो? और सुनो, आज ना लइ जाबो तो गाड़ी में है जौन तेल है तोहरे, ओका निकाल के तेके अपने ऊपर डाल के और माचिस लगा के मर जात, चाहे जौन होइ जाई। आज तू हमें लइके चलो, हर हाल में लइके चलो। अभी भैया जिदियाइ गा लागत है, अभी मानी नहीं, लेके चले के पड़ी का भैया लागत है, आज तो जुगाड़ करे के पड़ी लागत है, ले जाए के खावे। अच्छा, अच्छा, ठीक है, ठीक है, ठीक भैया, ठीक। ठीक ना है, चलो आज हम खाए के तब्बे दम लेब, हम कह दिया नहीं। चलो आज हमें बड़े होटल में खवाओ तू, रोजे रोज कहा रहता हूँ ना, चलो। बड़े होटल में जाए का करिहो बच्चा? हम मोमोज खाब, पिज्जा खाब। आज तक हम गबे नहीं कि अतना से अतना बड़ा होई कि हम जनते नहीं हैं कौन में रहो। अब बड़े होटल में जाए मतलब 4-5 हजार रुपये खर्चा होई। ई सब हम ना जानते, हमेशा रोवा करत हो। और उतना रुपया है ना बच्चा, जानते हो तो। तब हम जाई थे निकाले तेल। हमें का? चलो, चलो, तुम्हें ले जाइए, चलो, ठीक है, चलो, वो खवाए लाई थे। कपड़ा पहन के आओ फटाक दे, चला जाए। चलो, ठीक है, कपड़ा वपड़ा पहन ली, चलिए, का खवाए लाई, मानी ना आज हो। मजा आएगा आज तो, पियला बल भर अतिया चर्राव खाए तब दम ले। नहीं, बहुत काम कराए नहीं, एक एक पैसा वसूल करब आज, चाहे जौन होइ जाई, चाहे देख लो। चल, तैयार होके आई थे मन दे। चले भैया, तो खवाए पड़ी आज। चलो, कुछ जुगाड़ करी, बुद्धि लगाई, इनका फंसाई थे रास्ते में हन है। चलो, पियली बल भर दबाई के जे मिले बस इन्हें काट दिया। आज आई तो आई गयो। चलो बेटा, चलो, बहुत तेज भुखाना ना, बल भर खाबे, बहुत तेज भूख लागे। चलो, जल्दी चलो, चलो, बढ़ के चलो, खाई मा हम। तो कहूँ, हम तो जवान है भैया। देखो, जवान जहान के बात ना है, बहुत दिन से गोला दिए रहे, आज हम खाई तब दम लेब, ई सब हम ना जानी थे। ठीक है, तो खवाई, चलो। जल्दी बढ़ के चलो। चलो भैया, चलो, चली तो है। अरे तनी भर तेज चलो। अरे तो हम इतना जल्दी भूख लागे पेटवा। अरे तो हम बुजुर्ग आदमी, हम धीरे चल पेबे भैया। बुजुर्ग ना हो तो। का लाग गया भैया? अरे बहुत घाम है भैया, इहिम जू जा रहे हैं, का खवाई दो, खवाई दो। ए, कुछ जुगाड़ करे, कुछ दिमाग लगावे के पे, नहीं तो आज तो जौन है जेबी में 200-250 रुपया, वो सब चला जाई आज। तो दिमाग लगा। चलो, का भा बैठ जात हो जब देखो जब। अरे, तब अब तोहरे घतन कहाँ चल पाई? हाँ, चलो, जल्दी, जल्दी चलो, आदमी। वहाँ पूरा बूढ़ आदमी, पुरनिया आदमी ना करो। भूख बहुत तेज लाग है हमरे। खाए, खाए जौन तू कहत हो, हाँ। अब का खाए पाई हो? हम लोग जब खाते हो, ये शर्त लाग जात रहा। तो चलो आज लागी। 100-100 पूरी ऐसे खाई लेते रहे, पूरे जवार मा कोई जानो नाहीं अगरत रहा। तू 100-100 ना, तो मैं 200 ही खवा। हम आज खाब, कहीं जाते पेटवा है, ऐसे फाट जाई। चलो, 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 आज तो खवाओ तो। तब चलो, साथ लाग जाए। चलो, चलो। जेवर तेवर तो देखा जाए, वहाँ पहुँचो तो। चलो, जल्दी जल्दी चलो। चलो भैया, मारे डार से भैया, ये जाई परी। चलो, आई तो गवा गा। हाँ। अब चलो, तू पहले पकौड़ी खाए दिखाओ हमका। हाँ? पकौड़ी खाए दिखाओ। एकरे मतलब बड़े होटल में न ले जाओ। नहीं, हाँ। पहले पकौड़ी खाए दिखाओ, तू खाए ले गयो। हाँ। तब चला जाई हुआँ, नहीं तो पता लगी हुआँ चल तू खाए ना पाओ, तो पैसा बेकार हो जाए। हाँ, लगाए ले गयो। हैं? दिमाग लगावत हो। ना, नहीं। हाँ। भले देखाओ तो जाई, तू खाए ले हो। सुनो, अतना दिन से कहत कहत तो तू आज तो लेके आए है। और तो के फिर काहे लागे कि अब बाद में लेके चला, पहले ही अरे तो कैसे जान पे तू खाई ले हो? पहले खाए दिखाओ, हम बुढ़ौती में 100 पकौड़ी खाई लेबे। नहीं, नहीं, तू चलो, अब तू हियाँ पहले दिखाई ले। हाँ। तू कहा था ना, वहाँ खाई लो। देखी जितना पकौड़ी खावा, खा दिखाओ हमका आज। चलो, चलो, पकौड़ी खाओ। लेकिन भुलायो ना, बड़े होटलों में ले चलियो। हाँ, हाँ, पहले खाई लो, पहले हियाँ अगर के दिखाओ तो हम तो लेके चलबे हुआँ। आओ खाओ पकौड़ी खाओ, आओ देखी कितना खात हो। आओ यहीं में बैठो। एक भैया दे साफ करो तो हो। आओ, इहो बैठो। बढ़िया पकौड़ी लई है, तो क्या बस वहाँ नमक ज्यादा, चीज ज्यादा ले, तो खाई नहीं पाए। ला भैया, पकौड़ी खाओ, भैया, पकौड़ी खाओ। ठीक है? हाँ। लाओ, मंगाओ, बढ़िया। खाई, खा जाई। लेकिन ये काट तो लइए, दिमाग तो लगाए लइए बढ़िया वाला। कोई बात नहीं। मुँह लगाई पंडित वाला, परेशान ना। लगाए लेकिन भैया दिमाग, पकौड़ी में का बेचारा पेट के भेज गई। गटई तक ये भेज गई पकौड़ी। कहाँ खाई पे है? तब इनसे कहा चलो होटल पे खवाई दे पर। नहीं, कल हम भूखी। हमें मटर खवाई दो यार। नहीं, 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 सारुणके, यहाँ कुछ तो गड़बड़ है। नहीं, खाली जरूर मटर। कोई ना कोई गड़बड़। पियो तो, बिना पियो, तो गिरे। मैं तो कोई आप बहुत बिना पियो तो। एकदम खत्म। पकौड़ी डालो भैया। मंगाई के बाद। कहा ना खवाई। लाओ। जल्दी जल्दी खाओ भैया। आज तो है। आज तो खाओ तो। खाओ, खाओ। खाओ तुम। आज के भेजे ही पकौड़ी में सब यही आई, आज बाप, बाप होते हैं। मांगे लगाए हैं कि हम बड़े होटल में रह जाए। आज बड़े होटल के पैसा ये निकाले। यार, थक गए। मार 40 भवा। तो मार 45 हो गया। तो खाए रहो भी। कोई तो ना खाएगा। अगोई नाई पी हो। और आज दो दो ना खत्म होना चाहिए, एक वाला यहाँ बचा है। मंगाओ आज तो। खाओ। क्या मंगाओ? हाँ? क्या लाएंगे? हमको मंगाओ। खाओ, खाओ, खाओ। ये मत डालो, मत डालो। वाह, वाह, वाह। मेरे को ना लाओ तो। नहीं, नहीं, क्या कहा, हम ना खाए, पेटवा तो हमार फाटा दे दे, हबक लागत। ना, क्या बोल रहे हैं, यहाँ तक आएगा है। ए, खाओ, खाओ, और ले। हम ना खाए पे, अभी एक दाना तो है, खाए पे तो खाओ। चलो तो। चलो काका, अब हम खाए पे, हमरे हबक लागत है, पेटवा तो देखो यार, फूला है। तब करो, अब दो बड़के होटल से खवाए लाई। बड़के होटलिया? हाँ। अरे मने मरा जाई था, यहाँ उल्टी आवत है तो बड़के होटलिया खवाए। और का? तभी ना तो बड़के होटलिया मत खवाए लाओ। काहे? अब हम कहूँ ना जाइबे, अब हम हाँ हाँ ना कहबे, बहुत परेशान है, लेकिन पेटवा निकल रहा है। नटिया तक चले आवा, अब ना कहियो खाइए। तब वो तो जीत गए, जितना बड़के होटल में लगे, 500 या कुछ रुपए। हम पुरनिया हो गए तो कहाँ अब कहाँ खाए पैसा? हाँ, हाँ। जीत गए, अच्छी बात है, चलो। क्या है, पिज्जा ना खाए। तो चलो, खाए आओ। लेकिन अब ना खावे। अरे, मैंने कहा चाहता हूँ मरिन जाई। ना, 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 ठीक है, ठीक है बच्चा, ठीक है। चलो।